तापा, हुआ ना, बठंडिया चली जाए। वनही नहीं आवे ठंडी जाए, वनही नहीं आवे ठंडी जाए। अरे भौजी, तू का कर दिया हो? भैया, जब हमार अम्मा हरा इतना बड़ा दलिद्दर भगा दी सूप बजाए के, तो भैया ठंडी ना भगाए पाउब हम? अरे भौजी। हमरे मन मा आवा भैया, इनका तपावत रहन, ठंडिये ना जात रही। हम कहा जो इतना बड़ा दलिद्दर भाग सकत है, तो ठंडी कैसे ना भाग के जाए? जाए कह दिए एक जने चाय वाय पी लिए। वाह रे मनई, तुहका हम कब ना कहन कि दतुन मंजन कैलिया, चला चहिया पी लिया, लेकिन तोहरे समझ में ना आए उतय। नान नान गेदहरे नहाए धोए के नंगे टहरत हैं, वनके ना जूड़ी आवत बाय। अब यानी के दिन भर जूड़ी आवत है, दिन भर जूड़ी आवत है। टीवी के दशा देख लियो, एकदम मारे हैं गंधुआ के धई देहे हैं। टीवी देखे के तनी साध रहते का पोछ ना सकते का? अब बोलबो ना, अब जैसा लगता है कुछ सुनाई नहीं पड़त है। एका साफ सूफ कइ दी किंचा भाई। उठ लियो चुप्पे। सुनात होए तो। गंधइहे जैसे मरा मूस, नकुना नहीं दई जात, केहू बगल बैठ जाए। पेशाब लागे तो कोहली धरे हम मूत लइहें। अब कहूँ झाड़े लाग जाए तो चाहे कै मारे बिस्तरे पे, उ ठीक बाय, लेकिन उठे के ना पड़े। आज हम तोका नहुआए के रहबे का जान लेहा। अरे हमहू सबई मनई हुई, तुहिन ना मनई हुआ। एक महीना होइ गए देही पानी नाई पड़ा, देही में चीलर परि गए। काल हम सैकड़न चीलर निकारेन। बतावा ना मौक मर्जी, ऐसे किराए जाबा जैसे किरान कुकुर। गंधाबो, उठ जाओ कहत ही हम। का बाटे तू सीआरएस कर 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 लगाए हो तू? हम ही सीआरएस कर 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 लगाए हन? तो गंधात है, नासे बैठ गए। करकरात नहीं बाटे हम तुहैं। चलो नहाए लियो। दतुन कुल्ला कइ लियो, चाय नाश्ता कइ लियो। हम नहाब ना, हमें मरे के नहीं बाटे। का? हमें मरे के ना है ना, हम नहाए नहीं सकते ना। अच्छा, हम नहाब ना। तू नहाए से मर जाबा? और का? कि नहाए से किंची देहिया मा फुर्ती आइ जाए। फुर्ती नहीं, हुआँ निपुअर आइ जाए। हमें बतावे आई है, कति जो ठंडी बाटे, चली नहाए ली हम। और जौन सैकड़न चिलरिया परी है, ई का का होए? चिलरिया परी है, चिलरिया किस्मत वाले परत है। अच्छा, चिलर परी है, बताओ। और चिलरिया परे से तोहर कौन किस्मत सुधर गए बा? कौन राजा महाराजा ठनठनात हा? अरे हम ना ठनठनात हन, तू तो अमीरी लाई हो। अब तुहैं यहू जलन होइ गए अमीरी के? बतावा ला कौनो खान हम केहू खिया मेहनत मजूरी कइके ई दिन लायन। अब यहू में इनका संतुष्ट नाय बाटे कि लाओ यहू से खुश रही हम। अरे हम ओकर बात नाय करत हन, ई जौन टोपिया लाई हो तू अमीरी वाली, के बात करत हन हम। ई अमीरी? और का? नीक नीक पहुड़ा रहेन हम, आइन कर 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 लगाइन। कौने चीज के अमीरी अमीरी कहत हैं? अरे वो दुकानदारवा कहिस कि एका लई जा, तोहरे घरे पक्का ठनठनाए, भाई एक्के कमरा बनाए, दुई मंजिला होइ जाए, तो हम का ला लेहे चली अमीरिये। अच्छा जाओ, हमें सोवे दियो, बहुत जोर ठंडी बा, पहुड़ी हम ही। का कहा? सोवे दी? ये तो इतनी जोर ठंडी होती है, यहाँ और दिमाग खराब के बाटी नाई के। चला नहा ना, लाइक चार बाल्टी पानी छोड़ देबा हम, हाँ? नहीं तो हम नहाब ना, हम नहाब ना, हमें मरे के नहीं बाटे। ऐसे दुबरान चला जाता ना, अब नहाई ली, पौवा खान आधा किलो मैल हम मोटवाए बाटे, अब नहाई ली और कमजोर हो जाई हम, और कहूँ पता लाग गई हम ढनक जाई बस। तू तो वही पे लागी हो तू। अरे ढनक जाबा त हम उठाउब ना। अरे उ ढनगे के बात नहीं करतन, अरे कहूँ पता लागे अल्लाह के प्यारा ना होइ जाई हम। नहावे चली है हमका, मत डरे पे लागी है। नहावा है? हम नहाब ना, हमें मरे के नहीं बाटे, हमें अवार्ड ना जीते का है, हमें मेडल ना ले का है नहाए के। जाओ। जाइत हन हम, एका ध्यान दे लिया। ए सुनो, हम जाइत ही और एका ध्यान दइ लिया, चलते अब्बे तो हम नहुवायो दीत, पनियो भर दीत, लेकिन अब न हम पानी भरे जाब, न हम नहुवावे जाब। आ हमें नहाए धोए के, सेंट मार के और चीलर सगरो ककवा ला झार के, तो आया हम तपता बार देबे, ताप लेहा। काउ कहियो? अरे कहन ई है कि चला तपता बार देबे, ताप लेहा, और काउ कहन है? हाँ, तपता बारे ठंडी चली जाए, बड़ी हुआँ ठंडी बगावे वाली भै, तपता बारे ठंडी चली जाए। नाहीं तो हम नहाब ना, चीलर चाहे सैकड़न हुए, चाहे हमरे चाहे किलो 2 किलो परि जाए, लेकिन हम नहाब वहाब ना। जाओ, तू चमकाओ, हमें ना चमके का है, हमें मरे के ना है ना, तू नहाओ। कहूँ टपक गई है तोहरे चक्कर में, बस। तपता बारे ठंडी भाग जात है अच्छे अच्छे के। नाहीं, नाहीं तो तू हमें अकिल ना बताओ, तू जाओ। हाँ, हम जाइत ही हन। ओह, आए है हमें नहवावे। अरे अब्बे यही में हम कहूँ मरि जाई, वही पे लागी है संझा सुबह वैसो कर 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 लगाए रहतिन, वही पे लागी है ये। हम नहाब? हम नहाए नहीं सकते हैं ठंडी में, हमें मरे के नहीं बाटे। यदि जो ठंडी होती है, चली हम नहाए ली। अरे राम आओ, ठंडिया एकदम करहन चली आती है। देहिया के सगरो रौना खड़ा होइगा जैसे सुजा। ओ, एक्को ओढ़ना बिछाइना नहीं ना। मारे जाड़ के रहाइस नहीं होती है। अरे हम नरेगा मा काम करेन लेकिन अबहीं पैसो नहीं आवा। जनात है यही ठंडी मा निपट जाए क होए। ओह, रजाइयो नहीं एक्को। ये ठंडी से तो कोनो बचे जुगाड़ करे के परे। हमरे पड़ोसी पर रजाई नहीं भराए के लाए हैं। देखी अगर मौका मिल जाए तो चोराए लाई, तब भाई जुगाड़ बने, नहीं तो हम तो ठंडी में मरि जाब। अरे राम, आओ। मौका मिल जाए तो हम रजइया लइके भाग जाब। केहू देखात तो नहीं ना, केहू नहीं देखात है। बिलार आए, हम जानी केहू बहारत है। केहू नहीं देखात भाई। रजइया तो हम लइके चलई जाब। ओ, पहुड़ा, अच्छा भैया, पहुड़ा है, मैं लगत है का। अरे, ये पगला रजइया उठा लइ गई, इन्हें लागत हम मरि जाबे, यही पे लाग रही नहीं। कतई जो ठंडी होती है। अरे कहाँ गइस रे? अरे रजइया मरि गई, तू उठाए लइ गई का? अरे तू हमें मार डारे पे लागी हो। अरे कहाँ गइस रे? अरे जल्दी आ, मैं मरि जाब रे ठंडी के मारे। अरे मेरे ठंडी लाग गई। अरे, अरे, अरे। अरे रजइया तू काहे उठा लइ गई? अब तो हम मरि जाब हम भगवान। हम कहाँ रजाई ले गए? अरे तो रजइया कहाँ लइ गए भगवान? क्या उठा ले गए? हम कहाँ रजाई ले गए? चलो तब तक सफाई, चलो उठाओ। अरे मैं उठाओ। अरे। हाँ, जूता ना निकलता तोहार। अरे बहुत जोर ठंडी लाग गई हमरे। अरे हमें लागत हम तो मर जाब रे, यहाँ तो बहुत बहुत ठंडिया लाग गई। तब तो तपाई दी, मरबो कि जीबो? भाई बताओ, रजाई गायब होइ गई। अब तू चार बाल्टी नहाय दे होतू, तब तक तो हम मर गए होइत, हम केहू के देखावे के ना पाइत हम। अरे बात तपवा जल्दी। अरे चलो, चलो, पिछुआरवा वहीं बा तपवा। चलो, चलो, जल्दी। अरे भगवान, ठंडी है, इतनी जोर परती है। ए, करिए नहाए धोए के नहीं। अरे पगला, अरे बताओ, ठंडी लाग गई, रजाई चली गई, अब नहा ले होए तो हम कहूँ मर गए होत, गाँव देश के मनई को ना देखे पाइत। अरे दहिया हमार कब चली जाती है रे। ए सुन रे, सुनो, चार छजौली चैली सुलगाओ, बड़ा कुंदा धई दियो, तब हमार ठंडी जाए ना, ठंडी जाए ना। अरे इतना होशियार कम बा, यही तब बैठो। अरे बार, जल्दी बार। काहे घबरान ह? अरे राम रे। ए, सुनती है? अरे गौना के मनवन के बलाई दे, हम सबके मुँह देख ली, हमें लागत हम तो यही निपुट जाओ रे। ये तनी जोर ठंडी लाग गई। अरे उकनी, उकनी नाई लाइस जल्दी। अरे बरे, तू काहे घबरान ह? अरे माई रे माई हो। अबे बरे, ता ठंडी दूर होइ जाई। अरे दैया रे दैया हो, अबहीं राम खेलावन के दादा चार दिन होइ गए, ढनक गई ही, ठंडी लाग गई। ओह, हमें लागत है हम यही में निपट जाब दादा के साथे। अरे जल्दी ला रे, चैला वैला लाव धर दे ही माँ। कुंदवा का होइगा, कुंदवा सुलगाओ। अरे दैया रे। अरे ले तापो। तापो, हुआ ना, बठंडिया चली जाए। अरे हमें अचिया या कहे किंचो लगती नहीं ना। अरे हम कहा? अरे हथवा फैलाओ। अरे यहाँ कड़ी का है, सीधा नहीं होता है। अरे हम कहन न रे, अरे अचिया तो किंचो जनाती नहीं न रे, हथवा हथवा और ऐंठत चला जात बाटे। अरे हम कहा, हमार विचार कहत है, जवन वो चार बोझ सरपतवा काट के धरे हो सुखान बाटे छावक ताए, वही के लौटी हमरे ऊपरा धई के फूंक दिए किसना, उसे अचिया ज्यादा लागे। तोरे ऊपरा? अरे ऊपरा धई के फूंक देबू तो अचिया हमरे ज्यादा लागे। हथवा गोड़वा ऐंठत है ना, और ऐंठ जाए। अरे सीधे नहीं होत बाटे, जुगाड़ कर। कवन जुगाड़ करी? एक सेंका, अब ठंडी भागी जाए। अरे नहीं, असरिया नहीं करती है। अरे जवन हम कही था, चार बोझ सरपतवा लाइ के हमरे ऊपर फूंक दियो, नहीं तो। अरे दैया रे। अब ठंडी चली जाए, घबराओ ना। कुछ नहीं जनात बाटे हमका, तू बतिया नहीं मानत यहाँ। और धरी? और धर रे, कुछ जनात नहीं ना, जरा सतिया नहीं लागत यहाँ। अरे दैया, ई हमें मारे पर लागी है। कही तहन चार बोझ पैरवा सरपतवा लाइ के हमरे ऊपर धई दे, फूंक ले, ले, दे। तापो, लियो, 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 लियो। तापो। अरे नाही, अचिया असरिया करती है रे। अरे तै हमें मार डर भी लागत बाटे। कही तहन सरपतवा हमरे ऊपर लाइ के धई के फूंक दे, चैलवा धई दे, का पता अचिया लागै किंचब ठंडी चली। सरपतवा तोहरे ऊपर धई के फूंक दे तो तू न बर जाबो। अरे बरा बना रे, वहमा फूके ताए मनई का घिउ के जुगाड़ करे पर घिउ लगाए बगैर छिड़के नहीं केहू बरते। अब घिउ ना छिड़कबी तो हम बरा बना। अरे दैया, या दैया। या, तनी बढ़िया आँच लागत है। अरे असरिया नहीं करती है, किंचौ अचिया नहीं असरिया करती है। ये हथवा सीधा कर, सीधा कर। अरे देखियो। अरे दैया, नाही अचिया असरिया करती है रे। अरे राम, या तो ठंडी न जाए, कौनो जुगाड़ कर दूसर। अरे हम कही अरे थे तो का भा भौजी, बड़ी सोलजा भर तोहरे गोरा होती है, का भा हो? अरे भैया, इन्हें के ठंडी लागी गए। ठंडी लाग गए? हाँ। रजाई उजाई नहीं ओढ़ा पाई हो? अरे भैया, रजइया ओढ़े रहे, कौनो चोराए लेगा। अरे भौजी, का बताई, हम तो कल एक ठो रजाई भरवाए के लाए ना, नए सिस्टम का ही। जानती हो? वहका ओढ़े के जरूरत नहीं ना। हाँ। वहका बिछाए लियो और पूरा कपड़ा अपन निकाल दियो। हाँ। और वही के ऊपर पहुड़ जाओ। अरे इतनी गर्मी, इतनी गर्मी, शरीरिया पसीना निकल जैसे अदहन खौलत है। अच्छा, अरे भैया वैसे रही रजइया इनके, जौन इनके ओढ़त रहे, कौनो चोराए लेगा भगवती काटा। कौनो चोराए लेगा? तब। कहाँ रहे हो सब ही? या नहीं, छाने मुने कानी कस के परा रहे गधा कस। कैसे भैया रजइया चली गए हो? अरे भैया, ए भैया, भले आइ गए। काहे रोवत हा? काहे रोवत हो? काहे रोवत? भैया, हमें ठंडी बहुत कस के लाग गए, तू भले आइ गए भैया। हम तुम्हें बहुत मोहाइत, हम तुम्हें देख लेन भैया, तो ये निपट जाए भैया, तुम्हें देखा भी ना पाई तो मोर भैया, तुम्हें बहुत मोहाइत फालतू बात करत है। बहुत जुआ ठंडिया लाग। परेशान ना हो, तब तब आरो ठिकाने से। अरे, अब ठंडी छोड़ दे। अरे मोर भैया, राम खिलावन का दादा मरि गए, यही ठंडी लाग गए भैया। अरे तो बूढ़ बुजुर्ग रहे बूढ़ पुरनिया रहे, चुप रहा यार, देखत हो, एक ही बनियान पहनेगा। अरे भैया, हमें आशा नहीं ना कि हम जीबे, यही में ठंडी लाग गई बाटे। ए भैया, तू पूरे गौना मने मन का सबका इकट्ठा कराई दियो, हम सबके मुँह देख ली भैया, नहीं कहूँ मर जाब केहू मुँह। अरे भैया, इतना बढ़िया तपता बारे मर ना, बारो बहुत दिन का ठिकाने से तपाओ। अरे भैया रे, अरे माई रे माई। ये जनात है 80 साल के पुरनिया होइगा, हाँ, यस जवान है। अरे भैया रे, भैया हो। अरे कौनो दूसर उपाय करो, नहीं मर जाब हम। ये तो जुगाड़ है हमारे पास। ओ भैया, घुसको, घुसको, थोड़ा आगे घुसको, तापो। अरे भैया, ठंडिया नहीं जाती है, बहुत बारिश बेचारी, लेकिन का करे? ठंडिया जाए, ठंडिया कहीं ना परेशान हो। लागत है भैया, हम निपटी जा भाई। भैया, हमार बतिया मन तो पूरे गौना के मने मन के इकट्ठा कर लो, तो हम सबके मुँह देख ली तो भैया, नहीं कहूँ मर जाब, देख पाओ भैया। अरे चुप रहो, ठंडी लागी तो हमारा। अरे इनके ठंडी कैसे जाए ना, जो हमरे अम्मा हरे सूप बजाए के इतना बड़ा दलिद्दिर भगाए दीन, तो ठंडी कतनी बड़ी औकात, कैसे ना जाए? सुपवा कहाँ धरेन? सुपवा नहीं देखात है, यह धरे ही हमारा दिमाग। या डंडी पाई गेन। लेकिन एक बात हमरे ना समझ में आवत है, हमार अम्मा कहत रहिन ईश्वर आवे दलिद्दिर जाए, और इनके तो ईश्वर दीन नाव बाय। हम नाव लइके कहीं ना सकी, तब गाँव भर मनई के फलाने के मेहररुआ तो नाव लइले गोहरावत है। अहा जुगाड़ वहू कहे, हाँ, ना नाव लियब, यस कहब, आए हमरे पास जुगाड़, पहले हियाँ कुलिन भगाई दी। वनहिन आवे ठंडी जाए, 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 वनहिन आवे ठंडी जाए। अरे कोने अतरी कहूँ छोड़ब ना, नहीं तो कहूँ लुकान बैठी रहे तो फिर उनका खइहस खड़ा होई जाए, कहूँ पकड़ ले तो। वनहिन आवे ठंडी जाए, वनहिन आवे ठंडी जाए, वनहिन आवे ठंडी जाए। गजब दशा है, नाम नहीं ले सकित। वनहिन आवे ठंडी जाए, वनहिन आवे ठंडी जाए। अरे अब कौनो दूसर सुर बदल ली। अरे जतने बढ़िया से सुनाउब ठंडिया का हम, वतने जल्दी भाग के जाए। वनहिन आवे ठंडी जाए, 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 वनहिन आवे ठंडी जाए। अरे, हुप सब पे बजाई दी भाई। वनहिन आवे ठंडी जाए, वनहिन आवे ठंडी जाए, वनहिन आवे ठंडी जाए, वनहिन आवे ठंडी जाए। अब तो ठंडियो भाग के जइहैं। बताओ, यतना बड़ा दलिद्दिर भगाए दीन हमार अम्मा सूपे से, अब तो ठंडिया भाग जाए। वनहिन आवे ठंडी जाए, वनहिन आवे ठंडी जाए। अरे भैया, देख तो कहाँ चली गई वो। हमें लागत है मार डरे ऊ। कौन पता भैया गरम कपड़ा लावे गई होए। वनहीं न आवे ठंडी जाए, वनहीं न आवे ठंडी जाए। अरे दैया, अरे दैया। आवे ठंडी जाए। तब तो बुताई भी इसका आदमी कहाँ चली गए? वनहीं न आवे ठंडी जाए, वनहीं न आवे ठंडी जाए, वनहीं न आवे ठंडी जाए, वनहीं न आवे ठंडी जाए। अरे भौजी, तू का कर दिया हो? ठंडी जाए, वनहीं न आवे ठंडी जाए। अरे, ई तो का कर धइस रे? अरे, अरे भैया, जब हमार अम्मा हरा इतना बड़ा दलिद्दर भगा दी सूप बजाए के, तो हम भैया ठंडी ना भगाए पाउब हम? अरे भौजी। हमरे मन मा आवा भैया, इनका तपावत रहन, ठंडिये ना जात रही। हम कहा जो इतना बड़ा दलिद्दर भाग सकत है, तो ठंडी कैसे ना भाग के जाए? अरे, अरे पगला, सूप फिन काहे ले आई? अरे तू ले आई हो, तू डीजे बजौती हमरे खोपड़ी, तो ठंडी आ जाते। भगाए दिए दियो, नहीं कल के लिए रात के हम इनका फिर झंझट खड़ी अरे भौजी, ठंडी समय से आवत है, समय से जात है, भगाए से न जाए। ओ भैया, हम तो बहुत मोहाई थे और सूपे और डीजे के चक्कर में ना पड़ो। और चलो तोहे डॉक्टर के देखाई, तोहे लागी ठंडी, पकड़ ले काठा जाबो मरी 2 घंटा में अब्बे। हाँ भैया, और चलो हम तोहार दवाई करा के लेके आई। और इनके चक्कर में ना है, सूप और हड़िया वनहीं न आवे, वनहीं न जाए, वनहीं न आवे, वनहीं न जाए, वनहीं न आवे ठंडी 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 जाए, अरे अब्बे मारब तोहे 2 घंटा अब्बे। ई कौन तू सुहागा बजावत या? अरे उ दलिद्दर भाग रहा सूप बजाए, ठंडी ना भागे। आई है सूप बजावे। चलो भैया, चलो तोहार दवाई ठंडी भगावे आई हैं। मर जाबो तू तो फिर तोहार क्रिया करम करे के पड़े। सोचे वाली बात यह है, हमरे अम्मा हरे, बताओ कितना बड़ा दलिद्दर रहा होए उ, जौने बताओ सूप बजाए भगाए दीन। तो बताओ ठंडी के कितनी बड़ी औकात, हम कहन कि जाई हमहू सूप बजाए भगाए दी। बताओ कौनो सुर ना बचा होए जौन हम लगाए न दे होए अपने जी जान से। जाए, इनके पैसा बाढ़ी है, जो हमरे कौनो उपाय करे से इनके कौनो फर्क ही ना पड़त। जाए पैसा फूकें।